एक तो आज छिनारी के माँ गैसियो खतम होए के रहन ही, यही में बरतिउ नाय है चुल्हवा, आँख पिराए ला कब से बारत बारत। आज हमार बिटियो आवत है, सोचत रहे कि मटर पनीर बनाए दी, अगियो नाई बरत है, इतने देर से बारत ही। देखी तो। का बूढ़ा, का बनावत है? का बना दे, हमार बिटिया आवत है, मटर पनीर बनावत तो है। हमहू बना खियाई दे करा। तोके का बनाए खियाई? बढ़िया, बिटिया आवत है, आज कैसे आज तू चूल्हा बार लेहू? तो का करी ना बारी? रोज तो हम बना के देत रहे हैं। तू बनाए के देत रहू, तो हम अपने बिटिया खातिर केका लखी, अपने बिटिया खातिर अपन बार ओर के बनाए डावत ही, केका लखी, तोका सबका लखी। अब रोज तो लखत रहू, आज अपने बिटिया खातिर अकेसी मटर पनीर उनीर बनता, कबो हमहू सबका मटर पनीर बनाए खियाए बाटू? तोका सबका काहे बनाए खियाई? हमार बिटिया हमका देत, ओका बनाए खियावत ही। तू सब का देत हो हमका? कबो ना पूछिए कि तू आज चूल्हा जलाए, इनके बिटिया आवत के चूल्हा जलाए के बैठी है। और का जलाउब भैया, हम अपने बिटिया खातिर बनाए खियावत चलती, हमार बिटिया आवत है, हमार दामाद आवत है। बहुत अपने बिटिया के बनाए खियावती है। अइहैं शहर से तो अइहैं सीधे ही चली अइहैं। तो कहाँ जाए, तू मनावत है का हियाँ ना आवे? ज्यादा जिन बोला करा, बता देत ही। अपने बिटिया दामाद के बनाए खियाऊ तू ना, तो जा, जा। हाँ, जा। बतावा, हियाँ आए हैं, हमरे बिटिया दामाद के निहारत हैं। अबहीं उन्हन का कहत हैं, अइहैं ना, सुलुग जाए देख के, जैसे उन्हन अइहैं। हम बनाउब भैया, का करिहैं, अपने बिटिया बरे बनावत ही। हमार बिटिया आए खाए, पूछी कहाँ पहुँची। हेलो। हाँ अम्मा। हाँ बिटिया, कहाँ पहुँचू? अरे बस रास्तवे में ही। अच्छा, रास्ता में पहुँचे वाली है? हाँ, पहुँचे वाली यही। अच्छा, कहत ही तोर भौजैया आ रही, कहत रही कि का बूढ़ा काहे पर मटर पनीर बनावत है? ओ, उनके से कैसे जाई द्या, आज का का खानो में बनाए है? खाना बहुत नगद के बनाए ही तोहरे परे। का का बनाए बाटू? मटर पनीर बनाए ही, पूड़ी कचौड़ी बनाए ही। और खीरी उरी ना बनाओ? आवा, उहो बनाए देबे। हाँ, बनाए रहे, बहुत तेज भूख लागी है, उहो खाना खावे तुरंते। हाँ, ठीक है। और बतावा, मेहमानो वहाँ? अरे, वो नदीगाड़ू का करे आई हैं, वो अपने माई लगे गए। अच्छा, उन चला गए, तू अकेले आवती है? हाँ, अकेले आवत ही। तो काठी गाड़ी ओड़ी कैले तो चली आओ, सामान उमान ढेर ले। अरे, का बोलते हैं, गड़िया वाले बहुत भाड़ा लेत हैं, ई खातिर पैदल ही आवत ही। भाड़ा लेत हैं तो पैदल चली अबू? और नहीं का करी, बहुत ज्यादा पैसा लेत हैं। अच्छा। हाँ, मैं बताई ना, आवत ही गहनवा वहनवा ही रख के जाबे, हुआं जाके सब बुढ़िया ले ले। गहना लेके आवती है का अपन? हाँ, सब गहनवा ही रख के जाब घरा। ठीक है, रख के जाऊ तो, लेकिन अपने भौजन के सामने जिन दू हमका, नहीं, और हम बहुत लड़िहैं हमसे, चरा हाँ, उनके सामने ना देबे, हम चुप्पे से दे देबे, जब उन्हें चली जाइए तो हमारा रख दू, ठीक है? हाँ, ठीक है, रख देबे, लेकिन ध्यान देहे रहू कि उन्हन चाहे जहाँ रहे, उन्हन का दिखाए के ना दू, जब उन्हन चली जाइए तब दू। हाँ, ठीक है, हमसे बैगवा दे दे, तुरंत उठा के मैं रख दू बैगवा। हाँ, हमरे आगे पीछे लगी रही है अगर तू आ जाबू तो। चला, ठीक है। ठीक है। तो इतनी हरामिन बुढ़िया है, इनके बिटिया का आवती है, गैस खतम होइ गया है, चूल्हा बार के बैठी है, मटर पनीर, खीर, पूड़ी, कचौड़ी बनावती है, कबो हमका ना बनाए खियाइन। बड़ी इनके बिटिया होइ गया है, बड़ी नोके होइ गया है। अहाँ एक जनी, अहाँ आइयो, वहाँ तो शहर से अइहैं, सीधे हियाँ मुँह उठाए चली अइहैं। अपने घरे नाहीं जा सकती, यहीं चली अइहैं। और गुस्से लागत यह बस पली अइहैं, बढ़िया है। सुनत रहे फोन में कहत हियाँ कि अपने आदमी कैसे गरियावत है। एक दिन हम तनिक बोल दीनी, कहत हियाँ, "माई की दुलारे बेटवा है, अपने बिटी के ना देती, इनके बिटिया बहुत होई गई, दूसरे के कुछ ना होती।" गहना उहना उतार के रख देत ही, नहीं तो फिर का बोलते हैं, राखी ना जीता के बहुत हरामी नहीं है। औते मन सब मांगे लागे तो का करबे, मना तो ना कर सकी थी ना। यही खातिर चलते सब उतार कर दे। एक तो ई डंवर ओवर आया है, ई जई उई आया है खेते से, एका सब गाय बाल के खियावे के है। ये कुल माटी रह गया, धाने से निकल के आए बाटे कुल। चली अब खुरपा उरपा लेके आए, तेके बाली उली ते गाय खियाई। खियावे उआवे खातिर हम आई, ले जनी आई जइहैं, तो उनका बांध के दे देंगे एक बोरिया बढ़िया। बिटिया हमरे बनाई। ए, आई गई ना, आई गई ना, आई गई। अरे माई, बहुत रगड़ा गरमाता है, पंखा उंखा नाहीं चलाए बाटू। पंखा उंखा का चलाई बिटिया, लाइटिए ना बाटे। कहा थे मेहमान? अरे अपने माई लगे गए, बताए नहीं, और अपने माई लगे जाएंगे। चला गए? हाँ, चला गए। अकेले आऊ? हाँ, अकेले आए हैं। अच्छा, रख दे बैगिया के हम। इही में गहनवा है। इही में गहनवा है? कहाँ बाटी नन्ने? अबे वो पिछुआ कह दिया है। दे दी गहनवा? दे। दिखाई ना गहनवा। तो रुकी ना, दिखाई देती का का गहनवा हम लेके आए हैं। अबकी बहुत गहना बनवाए हैं। अरे लुका, लुका, लुका। हल्ला, हल्ला। अरे भौजी, चली गई कि नहीं? अबे चली गया, अबे लेकिन निकारा जी ना, होशियार यहाँ। जानते हैं इनके बिटिया आई है ना, अब उन्हें लगी रही हैं। का तो का गहनो नहीं देखावे के मिलत है। देखावा जी ना भाई, जब जाए लगू तो हमका दे दू, इसे चुपके से हम तोहार रख देबे। देख ले, इतना गहना बनवाए हैं। हाँ, रख दे। अरे, कठी नौलखो देखाई दी अपन। नहीं निकारा जिन कुछु, नहीं भाई जान जइहे तो ना। हमके चलते ही बनवाए, माई देखउबे। का करी, हम चुपके से देख लेबे। रह गया। कहते पानी पीबू? ना, पियास उआस ना लागे, खाना बनाए बाटू? खाना बनाए ही, लेकिन अभी रुका तनी के ठंडा हो जाए दे, तब खाई जाए। हाँ, ठीक है। त जब तोर लगे फोनवा कर रहे ना, तहे भौजी चुपके से देवली किनारा सुनत रही। अरे जाए दनन ने पही और का करिए, उन्ने कोनो काम कहत रहन कि अरे बूढ़ा, मोह कबो बने खियाऊ, हमके का करिया, जब हमार गैस खत्म हो गई, हमार बिटिया होती है, का बने खियाई? कहत नहीं है, अरे तू हमको पनीर बने खियाऊ, को नहीं के खियावत या? हमके का करी, उहे हमको देत है, का करी? कहत नहीं, उहे देत हुई कि उसे आए, वही से चली जाऊ। तो का, अब की चल लेबो तो सहा लिया चलबे, जाए दे, उन्ने का बढ़िया रहे। हाँ, बढ़िया है। अच्छा, चलो ठीक है, अभी चलो खाना वाना खाया। हाँ, चलो, तो गहनवा उहे बैगे में रख, उहे बैगे टांग लिया। ले, इहे बैगे तोके देखा के लेके आ रहे हैं। ई बैगे में गहना है, 10-15 ठी साड़ी है नई नई। ले, सब उठाए के रख दू, बक्सा में डाल दे। हाँ, एक अभी यहीं रख देते हैं, चलो तनी जात है, अभी आहे ना है उन्हें। एमे पर्ची में पैसा ये रख देते हैं। हाँ, चल। चल।